अम्मा, हले चाहवा पी लियो। हे दुलहिन हे, तोरे सब जनी चाहवा पियो? सासू अम्मा, चाहवा तो हम पी लियब अब्बे, लेकिन पहिले चाहवा तोहरे पियो, अब्बे हम छोटकी चाहवा जाइत है पिए लीत बाटे। हे सासू अम्मा, खनवा में का का बनी? अरे दुलहिन, जौन मन हुए तौन बनाए डारो, जौन बनैबो तौन हमरे खाए लियबै। हाँ, तोहरे सबके पसंद हमार पसंद दुलहिन, हमरे घर के बिटिया पतवा जौन खइहे उहे हमहू खाए लियबै। जौन मन हुए जौन बनाए डारो। हे सासू अम्मा, तो परवर धरा बाटे, परवर आलू के सब्जी बनाए डारी, दाल बनाए डारी, रोटी भात बनाए डारी, और का रोजे रोज बनावे। हाँ, हाँ दुलहिन, जा बनाए डारो। अरे हो बनवारी के अम्मा, बनवारी के अम्मा। अरे बहिनी, चुगला बहिनी, आओ, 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 हम यहाँ अंगनवा में हो। अरे बहिनी, बहुत नीक टाइम पे आए बाटियो। आओ, चाय वाय पी लियो, तब जाइयो। नाई बहिनी, नाई, बैठे भरे टाइम नाई है, ना चाय पिए भरे टाइम है। कहियो दूसरी रोज आए, तब चाय वाय पियायो हम्मे। हम थोड़े काम से आयन है। हे बनवारी के अम्मा, वही दिना कहत रहन कि हमरे लेहवा नाई है। अब बहिनी हमार पतोहिया गरू ही, कुछ नान्हा बारा होई तो दई दिहो लेहवा, ओ तेलवा पेराए हुए तो। तब बनवारी के अम्मा जो तेलवा ससैया का पेराए हुआ, तो दई दियो हमरे मीजे कहिया, नतिया कहिया, बुका उका लागी पतोहियो का नतियो के रे। तो ससैया के तेलवा रहत है अपने घर के तो नीक रहत है, हुए तो दई दियो। अच्छा ठीक है बहिनी, कहे रहन हमरे लेहवा रहा तो देवे काहे ना, हम मंगाए दीत बाटे। आओ बैठा ही। हे दुलहिन हे, जाओ ई डेहरिया के कन्हा पहिया 5 लीटरवा का जौन डिब्बा धरा बाटे, वही में से ही जाओ लाओ 1 लीटर तेल दई दियो। अपने पतवा कहिया, अपने नाती कहिया मिजिहे उजिहे, तो सेवरी इनके पार होई जाए 1 लीटर तेल मा। हाँ, हाँ, सासू अम्मा ठीक है, जाइत बाटे लाइत है। हे बनवारी के अम्मा हे, अपने बड़की पतवा से ना कह दियो तेल ना लावे, अपने छोटकी पतोहिया से कह दियो तेलवा ले आवे, हम्मे दिए। तोरे छोटकी पतोहिया के हथवा से तेलवा सही रही। काहे चुगलहा बहिनी, का भा? अब का बताई बहिनी तुहे, बनवारी का अम्मा, हैं? तोहरे बड़की पतवा कहिया कई साल होई गवा आवत जात, 10-12 साल होई गवा, लेकिन अबही ना बिटिया ना बेटा भये है, तो ये इनके हाथे के तेल हम कैसे लेके जाबे? और तोहरे छोटकी पतोहिया कहिया अबही 4-5 साल नाई भवा, तीन तीन ठो लड़कियां होई गए, दुई बेटा एक बिटिया, मुँह मांगा पाए गई बेचारी, दई वका दई दिहिन ही, और इन्हें दई दियबे नाई किहिन, तो इसे नहीं हम तोहरे छोटकी पतोहिया के हाथ से ले जाबे। और बनवारी का अम्मा हो, तहर बड़की पतोहिया बाझिन ही बाझिन, तो हमें बाझिन के हाथे से तेल नाई लेक बाटे। हम नाई चाहित बाटे कि हमरे नाती का, हमरे पतोहे का, इनके हाथे का तेल ले जाए मालिश करवाए और कुछ होई ना जाए। हे चुगलहा बहिनी, हे खबरदार, आज के बाद अगर हमरे पतोहे का बोली ना कि बाझिन ही बाझिन, तो हमसे बुरा केहू होई ना, बता दीत बाटे। और तहार कैसे हिम्मत परा कि तू हमरे बड़की पतवा का बाझिन कहियो? हमार बड़की पतवा ना बाझिन वाझिन नाही, समझ में आवा तोहरे कि नाही? तोहरे अखिया में पर्दा परा है, पर्दा। देखो, सच कहो ना तो हमेशा कड़वा लागत है सबका, चाहे जेका कहो। जब तोहरे पतोहिया का 10-12 साल होइगा, लड़के बच्चे नाई हुअत बाटे उनके, आय, तो बाझिन नाही तो काही, आय, बताओ भी, इनके कोख खुला बाटे, बाझिन ही बाझिन, चाहे मानो बनवारी का अम्मा, चाहे ना मानो। का हो चुगलहा बहिनी, तोहे नाई पता बाटे कि जब हमार लड़कवा हियाँ रहते नाई है, हमार लड़कवा का हियाँ 6-7 साल होइगा विदेश रहत, तो जब हियाँ लड़कवा रहते नाई है तो कैसे लड़के बच्चे हुए? 10-12 साल होइगा मानित बाटे, 2-4 साल लड़के बच्चे नाई भये, ओकरे बाद में हियाँ हमार बेटवा जब विदेश रहे लागा, तो वैसे कैसे लड़के बच्चे होई जाए? सुन ले चुगलहा बहिनी, आज के बाद अगर हमरे पतवा कहिया बाझिन वाझिन कही ना, तो तहार जबनिया हम राखी लगाए खींच लेब, राखी लगाए के। हमसे बुरा केहू होई ना, बताए दीत बाटे कि तो आपन दिमाग सही कइ लियो। आज के बाद हमरे पतवा का कुछ अनाप शनाप बकियो ना। अरे तोहरे तो बड़ा केवाच लाग गवा, बहुत मिर्चा लाग गा तोहरे। हैं? नोखे मैया तोहरे पतवा ही, बाझिन ना होतिन तो और मुड़वा बैठाए रहतियो, है ना? अरे मुड़वा बैठाए रहबो ना, एक दिन पछताबो, पछताबो, समझी कि नाही? हे चुगलहा बहिनी, हमार पतवा हुए, चाहे हम अपने पतवा कहिया मुड़े बैठाई, मन हुए तांडव करवाई, मन हुए जौन हमार पतवा हमरे साथे करे। तहार काहे मूड़ कपार पिरात बाटे, हैं? काहे तहार मूड़ कपार पिराए? जा हमरे घर से निकल जा, जा। हमरे घर तेल वेल नाई बाटे, अब हम तेल वेल ना देबे, समझी कि नाही? ओ देखो हाल, जेकरे पतरी में खाइन तेही पतरी छेद करत ही, वही वाली हाल है इनका हो। हमें चाहबो ना करी तोहरे घर के तेल, समझी कि नाही? हमें आजिन बाजिन के घर के तेल चाहबो ना करी। उ तो तू कहे रही कि हमरे लेहवा है, जब कुछ तोहरे पतोहिया के नान्हा बारा होई तब आए ले जाए चुगलहा बहिनी, तो हम आए ना। का हम मोल लेके ना अपने नाती पोता कहिया मालिश कराए पाइबे? बाझिन के हाथे के हमें तेल नाई चाही। वह नास कटाऊ 5 साल से नी आवते नाई है, 5 का है, 6-7 साल होई गवा, आवत नाई बाटे। उनके नाई बिलगात है कि चली अपने मेहरारू लड़के के साथे रही, हुआँ अपन बाल बच्चा देखी, उन्हें कुछ बिलगाते नाई है। हैं? कहे वाली भतार काटिन के मुँह नियरे बाटे, पट से कह दिया थी। हे दुलहिन हे, बनवरिया लगा लगाओ फोनवा तो बतवाओ तो, कह दे चुप्पा चला आवे, नहीं उनका हम इज्जतिया बिगाड़ देब, इज्जतिया। जतने नाई बोली थे, वतने वे मुड़े नाचत है ना, तो उनके हम उतार देब सारा दुबई विदेश कमाए वाला नखड़ा। हे नाय समझत बाटे कि हमरे मेहरारू लड़का बाटे, हमरे कुछ बाटे, कुछ नाय। उन्हें तो नाय तनको एहसास हुअत है कि हाँ, अपने देश मइहाँ हमार एक पत्नी ही, हमार महतारी, भाई, बाप, उन्हें कुछ नाय सुझात है। सासू अम्मा, ऐसे कमाए से कवन फायदा? बताओ सासू अम्मा, एमन हमार कौन गलती बाटे? कवन गलती बाटे, इतना बड़ा सजा हमें दियत बाटे, जौन आवत नाय है? हे दुलहिन, तहार तनको गलती नाय बाटे, कुल गलती हमरे लड़का के है। अरे शादी भवा यक्के महीना भवा रहा शादी के, तब से चला गए हैं, फिर एक चक्कर लौट के आए, दोबारा गए, तब से लौट के अइबे नाय किए, हुए रह गए हुए। अरे उन्हें ये नाय मोह माया है अपने मेहरारू के, केउ 7-7 साल छोड़ दिए बाटे बिना बाल बच्चे के। हमरे तो समझ में नाय आवत है दुलहिन, काहे तुमसे नाय बतुआत है बनवरिया। सारा गलती हमरे बेटवा का है दुलहिन, तहार कौनो गलती नाय है। लेकिन सासू अम्मा, जेठ जी ना बड़की जिज्जी के साथे बहुत गलत करत बाटे। उन्हें यस नाय बिलगाते कि हाँ, हमरे घरे हमार एक ठो मेहरारू ही जौन अभी नई नवेली शादीशुदा भई रहा है, तब से हमरे ई चिंकिया के पापा हिये रहत बाटे। तीन ठो लड़के हमरे होइए, उन्हें तो पैसा के सिवा और कुछ सुझते नाय बाटे। अरे पैसा तो हाथे का मैल हुए, आवा जावा करी, लेकिन परिवार में प्यार मोहब्बत दूसर बात है, पैसा कमाई दूसर बात है। लेकिन का कहे नहीं, जेठ जी का समझावे वाला केहू हइये नहीं है, तब का समझावे? हमें तो डरे लागत बाटे बड़की जीजी कि कहूँ जेठ जी हुआँ दूसर मेहरारू तो ना राखे हुए, ई से नहीं ना तुमसे फोन बतवाए और ना और कौनो बात, जैसे उन्हें घर से मतलबे नहीं है। हे सासू अम्मा हे, कौनो ना कौनो बहाने बड़े जन का बुलाओ। जेठानी जी कितना दिन ई समाज के ताना सुनिहैं? अब एमन जेठानी जी के का गलती बाटे, हैं? जब जेठ जी रहते नहीं बाटे तो कैसे लड़का बच्चा होइहैं? अपने से लड़का बच्चा थोड़ी ना हो जात है। एक बार आ जाए बनवारी दहजरी पुताऊ, तब उन्हें हम बताई, बहुत विदेश कमाई लिहिन। हमरे पतोहे कहिया केतना केतना ताना बोली सुने के परत बाटे सबके। आय भतार काटिन, जेके मुँह देखे लायक नाई, तेऊ ताना बोली हमरे पतोहे का मारत बाटी। आय सासू अम्मा। हे सासू अम्मा हे, अब कुछ ना कुछ करो, ऐसे हाथ पर हाथ धरे से ना कुछ ना होई, समझियो कि नाही? बड़की जीजी के कवन गलती बाटे, हाँ? जब बड़े जने अउते ही नाही है हुआँ से नी। हे दुलहिन हे, जा, जा बड़की देखो कहाँ गए, गई अपने कमरा में, यहाँ हरदम रोते रहती। कई दिन हम ऐसे देखे न, लेकिन बच्चा हम केहू से कहे नाही बाटे। जाओ ओका रोवे ना दे, अभी चाहो नाही पीसी, हमें चाहवा लाए के दीस रहत, ऐसे भतार काटो, आई गई चुंगलहा, तैसे हमरे पतवा के जीव का काल होई गई। हे दुलहिन जाओ, जाओ तो नहीं तो चाहो ना पी, सारा दिन रोइबे करी। का करे, जब से आई ही ये घर में तब से ही ई गाँव गढ़ी टोला मोहल्ला के सबके ताने सुनत ही हमार पतवा। भतार काटिन के देखातो नाई है कि हाँ, जब मर्दा नाई है तो कैसे लड़के बच्चे होइहैं। हे दुलहिन हे, लगाओ तो, लगाओ तो बनवरिया लगा फोनवा, हाँ? देखी तो का कहत बाटे, पकड़त है फोनवा कि नाई? हाँ, हाँ, सासू अम्मा लगाइत बाटे, रुकी रहो। सासू अम्मा बोलो, बोलो, घंटिया जात है। हेलो। हेलो बेटवा। अम्मा नमस्ते। खुश रहो बच्चा हमार, खुश रहो। का भा अम्मा, कैसे तो बोलत हिउ? तबियत नाई ठीक है का? कुछ परेशानी दिक्कत है? हे हमार बच्चा, तबियत के ना पूछा पुतऊ हमार, तनको हमार जियरा नाई लागत है बच्चा हमार, अतना हमार तबियत खराब है। इहे जीव कहत है कब तू हमरे अखी के समनवा आवो, कब हम तुम्हें जियरा भर के देख ली, भर इच्छा तुम्हें ताक ली। हे बच्चा हमार, हमार बतिया मानो तो चला आवो, चला आवो बच्चा हमार, नाई मर वर गयन तो हमार आत्मा भटकी तुम्हें खरती। चला आवो हमार पुतऊ। अरे अम्मा, कैसन बात तू करत बाटिउ? अतना जल्दी हमार अम्मा मर जइहैं? अरे काहे नाई बेटवा, अतना जल्दी मर जाबे? कहूँ अमर घरिया पी के आयन है। हे हमार बच्चा, चला आवो, हमें तनको भरोसा नाई बाटे कि हम बच जाबे। पूछ लियो चाहे दुलहिनियन से नी, खटिए पे यहाँ सब कुछ हुअत बाटे, खटिए पानी, खटिए दाना। बच्चा बाहरो भीतर नाई जाए पाइत है अब, अतना हालत खराब बाटे हमार बच्चा। चला आवो पुतऊ। हे अम्मा हे, कैसे हम चला आई? आपन ई सारा रैया मतान कुल हमार परा बाटे, ऐसे कैसे हम चला आई अम्मा? हम ना आए पाइब। अरे बेटवा, इतना कुल का करबो कमाई के? हम मर जाबे तब अइबो, हमार लहास उठावे अइबो लहास? आय, जीते पहिया भेंट न करो, मरे का करे अइबो? जियत में बलाइत बाटे तब नाई आवत बाटे। अरे मरे के बाद चाहे लाखों करोड़ों मनई आई जाए, कौनो फायदा नाई हुअत है। जवन जिए पर मुँह माया और बोल बतवाई लियो, मरे के बाद थोड़ी ना कुछ हुअत है। ए बच्चा हमार, तुम्हें पैसा ज्यादा प्यारा होइगा, महतारी नाई प्यारी ही। भुलाई गए हो ना, कोख में 9 महीना राखे रहेन, पालेन पोसेन, 20 साल के जवान कइ दिहन, 22-25 साल में बियाह गवन कइ दिहन। अरे महतारी के तो दूध का कर्जा लड़के नाई उतार पावत है बच्चा हमार। चला आओ पुतऊ। हे अम्मा हे, टिकट उकट नाई मिलत बाटे, इमरजेंसी में टिकट मिला बहुत मुमकिन नाई, नामुमकिन के सामान है। हे बच्चा हमार, अगर तुम्हें हम तनको मोह बाटे, तनको मानत हो कि हाँ हमार महतारी हुए, तो बच्चा हमार सुबेरवे जहाजिया पकड़ के चला आयो, चला आयो और हम नाई जानी थे। अरे दादा, अरे दुल्हनिया, बहुत कस के सांस फूलेला। अरे अम्मा, कैसन इतना कस के दमा फूलत है तुअर? आय अम्मा, सांस वास ले बड़ा दिक्कत है का? अरे बच्चा, का बताए पुतऊ हमार, ऐसे ससुइया फूलत फूलत सट से परनवा निकल जाई बच्चा हमार। जल्दी से आ बच्चा। अम्मा हे, तू टेंशन ना लियो अम्मा, हम काल नाई परसों भरे पक्का आई जाबे। हम आइब अम्मा, हमरे अम्मा के तबीयत बहुत खराब है। ठीक है बच्चा हमार, ठीक है, हाली आओ बच्चा हमार, ठीक है, रखित है। हाँ अम्मा, रखो, पाए लागी। खुश रहो पुतऊ, खुश रहो। अरे सासू अम्मा, एक्टिंग करे मा तो तू एक्टर बाटियो। अरे अम्मा, आज हम तुम्हें देखेन बाटे, हाँ, तहार एक्टिंग। हे दुलहिन, ऐसे तू हमें जानत बाटियो, बस वे खाली एक चक्कर गउँवा में चला आवे, गोड़वा धई दिए, फिर विदेश में जाए नसीब ना हुए उन्हें कि उनका नसीब हुए। अगर जाबो करिहें तो बड़की दुलहिन का लइके साथे जइहें। हे दुलहिन हे, भले हियाँ नूने रोटी खइहें, अपने खेत बारी है 2-4 बीघा, वही में हियाँ बोइहें जोतिहें खइहें, ऊ ठीक, लेकिन हम विदेश ना जाए दियब। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटियो, जौन परिवार के साथे रहे मा प्रेम है, खुशी है ना, उ अलग अलग बिछड़ के रहे मा उ खुशी उ प्रेम नाई है। जैसे हमरे भले थोरे कमात है, लेकिन अपने बाल बच्चा के साथे तो रहत है। हे दुलहिन हे, बला तो बड़की दुलहिनिया, कहिया खुशखबरिया दी तो, बला कि आवत बाटे बनवरिया, आवे वाला है। हाँ सासू अम्मा, बलाई थे बड़की जीजी कहिया। ओ बड़की जीजी, बड़की जीजी। का होय छोटका, का होय बहिनी? अरे दुलहिन, अपने दुल्हा के स्वागत के लिए ना तैयारी करो, तैयारी। तहार दुल्हा काल नाई, परसों आए जइहें, परसों, चाहे कलिहे संझा भरे में आ जाए। ए दुलहिन हे, बनवारी बेटवा के मनपसंद के खाना और जौन जौन बनवारी बेटवा खात रहे सब कुछ बनाई डार। आए दुलहिन, संझा ले हमार बनवारी बेटवा पक्का आए जइहें। का कहती सासू अम्मा, का कहती? बिहान ले हमरे आए जइहें? अरे हमार सासू अम्मा, अरे हमार छोटकी, हमार सैया आवत है। हाँ, हाँ, बड़की जीजी, बड़े जने आए जइहें। अउ बड़की जीजी, सासू अम्मा बीमारी के जवन एक्टिंग किहिन ही ना, अरे तू देख लेती ना, तो सच्चे में लागत कि हाँ, सासू अम्मा सही में एक्टिंग करत बाटी। इतना जबरदस्त एक्टिंग करत ही सासू अम्मा। कहत रही सासू अम्मा, "अरे बच्चा जल्दी चला आवो, हमरे दमा के बीमारी है, नहीं हम मरी जाबे, ई होई जाई, ऊ होई जाई।" अतना बड़की जीजी हंसी लागत रहा हमरे, लेकिन हम हंसे नाई। सही में सासू अम्मा, सही में बिहान आई जइहें? हाँ, हाँ दुलहिन, सही बिहान आई जइहें। ऐसे हमार बड़की दुलहिन खुश रहा करो तो कितना अच्छा लागत है। एक बार बनवारी बेटवा आ जाए दुलहिन, फिर हम दोबारा जाए न दियबे। तोहरे जीवन में हमेशा खुशियाँ ही खुशियाँ रहिहैं, कबो न दुख आई। सासू अम्मा हे, तब हम जाइत बाटे, आपन ओढ़ना बिछौना, घर के पर्दा और खिड़की के पर्दा और बेडशीट उट सब दूसर दूसर हम बिछाए दीत है और सब लगाए दीत है और पुरनका निकाल के छांट के कुल फैलाए दी। हाँ, हाँ, दुलहिन जाओ, जाओ तैयारी कर लियो, जाओ। चलो बड़की जीजी, चलो तोहरा हेल्प कराई दी हम। हाँ छोटका, चलो हमार हेल्प कराई दियो बहिनी, चलो। देखती बहिनी, हमार पतवा केतना खुश बाटी। भगवान करे ही हमरे पतवा का नजर न लागे। हमार बच्चा केतना खुश ही, केतना नीक लागत है। ऐसे भगवान इनके जीवन में हमेशा खुशियाँ बरकरार रखें। अगले दिन। ए सासू अम्मा हे, अबही वाला होइहैं ना सासू अम्मा, अबही देखाई नाई परे, कहाँ रह गए हमार सैया? हे सासू अम्मा हे, आज बड़की जीजी केतना खुश बाटी, ऐसे बड़की जीजी खुश रहे तब अच्छा लागत है। जल्दी से नी हमार जेठ जी आ जाते तो ई खुशी और दुगनी हो जात, दुगनी। ए दुलहिनिया हे, आराम कर लियो बच्चा, कब से 1 घंटा से खड़ी बाटी आरती के थाली लिहा। आओ, आओ, बैठ जाओ, अब यहीं ही बनवारी बेटवा, तब आरती वारती उतार लिहा। हे सासू अम्मा हे, एक बार और फोनवा लगाए के पूछो सासू अम्मा, कहाँ पहुँचे हमरे सैया? अम्मा, हे अम्मा, हम आई गए ना। अरे सैया जी आई गयो। हे हमार सैया, ई के हुआ? ई कौन लड़की हुई आपके साथ, जौन आपके हाथ पकड़े ही? ए जी, ये मोटी औरत कौन है और आपको सैया जी, सैया जी क्यों बोल रही है? मेरे को कुछ समझ में नहीं आ रहा है। आप बताइए तो। अरे हमार डार्लिंग, तू टेंशन ना लियो, ये हमरे घर के नौकरानी ही नौकरानी, ये काफी दिन से काम हमरे घरे करत बाटी, यही से नी ना ये कुछ भी अनाप शनाप बोला करत ही, थोड़ी हाफ माइंड के है ना, इसीलिए। अरे बनवारी बेटा, ई का कहत बाटे, हैं? ई का कहत हो तू? ई हमरे पतोहिया कहिया ते कहत बाटिस नौकरानी होय नौकरानी, मारा झापड़ तहार मुंह पीछे घूम जाई, हैं? हमार दादा हीरा का पतुआ, हमरे पतोह नौकरानी बनावत है ई। अरे अम्मा, ते पगलान उगलान हिस, ई तहार पतुआ थोड़ी ना हुआ है, हमरे बगलिया जे खड़ी ही, ये तहार पतुआ है, ये हुए, समझियो? अरे हमार मैया रे दादा, अरे हमार माता जी, ई हम का सुनित बाटे हमार माता रानी। अरे हमार मैया, अरे हमार बप्पा, ई कुल हम का देखित बाटे। अरे दादा हो, अरे हमार सासू अम्मा, ई कुल हम का देखित बाटे। ई कुल देखे से पहले काहे नाई हम मर गयन? सासू अम्मा, ई तहार बेटवा का लइके आए है? हमें घर तीन सौतिनिया लाए। होता है? मुझे तो समझ में नहीं आ रहा है, ये क्या बोल रही है, क्या नहीं बोल रही है। अरे डार्लिंग, क्यों आप परेशान हो? इतना टेंशन मत लो। इसको कभी कभी दौरा भी आ जाता है, क्योंकि इसका हस्बैंड छोड़ के चला गया था ना, इसीलिए मेंटली पागल है। भगौती काटू नहीं के, नास कटाऊ नहीं के, तू हमरे पतोहिया का दौड़ा परावत हो, दौड़ा। हाँ? ये हमार पतोह, तू पता नहीं कौने नागिन का लइके आए हो, कहत हो कि यस नहीं हुआ से। भैया का झापड़ परा है, तो मुँह बाई दियो। ऐसन मार मारब, ऐसन मार मारब ना, तहार दिमाग सही होई जाई। इतनी अच्छी, इतनी संस्कारी हमार पतोह, गुणकारी, सेवा पानी दिन रात अपना नाय अपन शरीर देखत ही। हाँ? हमार सेवा करत करत एकर जिंदगी बीता जात है। अब एका कहत बाटे मेंटली पागल ही, ऐसन और झापड़ मारब ना तो पक्का पागल होई जाबे। नास कटाऊ नहीं का, ई छछुंदरियो खाती तू विदेश परा रहे हो, यही से नी नाय आवत रहे हो। चार बार यहलन लटकाई लीनी, चार बार वहलन। हाँ, बित्ती पहिरे ही बित्ती, ई बित्ती पहिन के आई ही भतार काटो हमरे खिया। अम्मा हे, अब तू चाहे जवन कह लियो ना, इहै हमें पसंद ही, इहै। मोटका के ना, जौन मोटका भैंसियो हथिया ही, हम इन्हें तनको पसंद नाई करीत बाटे। हाँ, इनके गोड़वा के धौननियो नाई बाटी मोटका भैंसियो। मोटकी तो हमें पहले से नाई पसंद रही तनिको, लेकिन मजबूरी के कारण हमें ई शादी करे के पड़ा। सिर्फ तोहरे कारण, तोहे पसंद रही, हमें नाई पसंद रही, लेकिन हम सोचेन कौनो बात नाई है, शादी तो करे ली था अम्मा के पसंद कर, लेकिन हम इन्हें राखब नाई, यही से हम विदेश जाए के बस गएन। नास कटाऊ नहीं का, जब तुम्हें पहले नाई पसंद रही, तब तू काहे सोना घट बिटिया के तू काहे अपमान किहो, और काहे केहू के इज्जत रखा, उ रहत है बहिन बिटिया के ऊपर धरा रहत बाटे नास कटाऊ। पहले बता देते तो हम शादी ब्याह ना करीत। अगर हम तुहें कही ते अम्मा कि शादी हम न करब, तू माने वाली महकी ना रही कि माने जाती। यही से नी मजबूरन हम जाके विदेश मा शादी कैली हैं, समझियो? हम इतना अच्छे से नी अपन जीवन व्यतीत करत रहेन, लेकिन अम्मा तू धोखा से बलाई लियो हमें ना, धोखा से बलाई हुए बस। तू तो अम्मा कहत रही बीमार हन बीमार, कौनी रंग से बीमार बाटी वहाँ? एकदम से नी ठीक ठाक बाटी, कहाँ से तू बीमार हियो? जाओ जेठ जी जाओ, ऐसे तुहें कहे के चाही, आय? अरे तुहें तो चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। हमार बड़की जिज्जी हियाँ करवा चौथ निरजल रहत बाटी, अपने पति की लंबी आयु खाती, उनके रक्षा खाती, आय? पूजा पाठ प्रार्थना करत बाटी, और तू वही के फल दिहो है। हमेशा, हमेशा पत्नी अपने पति के भलाई के लिए पूजा पाठ करत बाटी, उनके स्वास्थ्य के लिए हमेशा भगवान से आराधना करत बाटी। और एक तू बाट्यो, ई है सजा दिहो है बड़की जिज्जी का, पूजा पाठ करे के ई है नतीजा हुआ। हमार बड़की जिज्जी 6 साल से राह ताकत बाटी, हियाँ गाँव, मोहल्ला, टोला, पड़ोसी, जे नाई ते ताना मारत बाटे कि ये बाझिन ही बाझिन, हैं? तब तू हियाँ रहते नाई हो, तो कैसे लड़के बच्चे होई जाए? और तू गया हुआ अपन ऐसो आराम करत हो शादी विवाह कई कई। हे बनवरिया, हे कान खोल के सुन ले, एका जहाँ से लाई सी ना, वका वहीं ले जा, छोड़ आओ बस। दिमाग तो हमार चाटे ना, बस बहुत होइगा तोर वाली। इन्हें हम कब्बो अपने पतोह के रूप में इन्हें हम स्वीकार नाई कर सकित बाटे। हमार सिर्फ एक्कै पतोह ही, और वो हमार मोटकी ही मोटकी, और दूसर पतोह हमार हइये नाई ही, समझिस ते कि नाही? मोट हुए चाहे पातर हुए चाहे हाथी के बच्चा हुए, लेकिन हमार पतोह सिर्फ हमरे लिए, हमरे लिए हीरा ही हीरा, हमार सब कुछ ही। एका यही लागे, यही लागे का खेत नगिनिया का, डैनिया का, भगा एका हियाँ से। ए बुड्ढी, ए, ज्यादा दिमाग का खराब मत करना, समझी कि नहीं? ऐसे कैसे मैं भाग जाऊंगी? मेरे हस्बैंड है, मैं अपने हस्बैंड के साथ रहूंगी, समझ में आया कि नहीं? शादी की हूँ, वैसे थोड़ी ना आई हूँ, समझ में आया तेरे को? जैसे तू मोटी को लाई है ना, वैसे मैं भी शादी की हूँ। अगर मुझे यहाँ से जाऊंगी भी ना, तो अपने हस्बैंड को साथ में लेके जाऊंगी, यहाँ पे छोड़ के नहीं जाऊंगी मैं अपने पति को। हाँ अम्मा, हाँ, सही कहत बाटी हमार पत्नी। अगर हमार पत्नी जहाँ रहिए, तहाँ हमहू रहबै। इनके बिगर हम जी नाई सकित बाटे, इनके बगैर हम एक पल नाई रह सकित है, समझियो? हाँ, हाँ, जा नास कटे, भाग ऐसे से भाग, तोका के रखबै करी, भाग। हम समझ ले आज से तै हमरे लिए मर गई सी, मर। हमार पतोहिया विधवा के रूप में जी ली, विधवा के रूप में यहाँ। समझ लिया हमरे दुई बेटा रहे, एक बेटवा का मौत होइगा मौत, उ गैर मौती के मरी गवा, भाग जा ऐसे से। हे सासू अम्मा, हम तोरे गोड़े गिरी सासू अम्मा, ऐसे ना भगाई ने सासू अम्मा। इतना दिन बाद आए हैं, कुछ दिन तो रह लिए घर। हे सासू अम्मा, जम्मन इनके खुशी है ना, वही में हमहू खुश बाटेन। इनके खुशी देख देख के हम खुश रहबे सासू अम्मा। रहा दे सासू अम्मा, जय दिन ये रहा चाहे तय दिन, तय दिन ये रहे ना, ओकरे बाद जहाँ जावा चाहे तहाँ चला जाइहैं। काहे कि इनके बिना हम नाई रह सकित है मऊ, लेकिन का करी, जय दिन रहिए तय दिन अखिया से तो देखब, तय दिन अखिया से भर इच्छावा देख तो लिया बई नहीं। सासू अम्मा, इन्हें हम देख देख के जी लिया बई सासू अम्मा। अरे हमार सासू अम्मा। हे बड़की जीजी, बड़की जीजी हो, न रो बड़की जीजी, अपने आप का संभारो। तहार आंसू देख के जेठ जी पिघले वाले ना हुए कि पिघल जइहैं। न रो बड़की जीजी, अबहीं तक तो इन्हें तक खातिर रोई, लेकिन अब अपन जिंदगी ना बर्बाद करो, ना बर्बाद करो। हे बनवरिया हे, काहे हमरे पतोहिया के नाई जिए दिए थी? अतना दिन से ते छोड़ के विदेश रही, गाँव गढ़ी सब ताना बोली मारे कि बाझिन ही बाझिन। अरे अब ये का ताना बोली मरबे, मरवइबे कि हाँ सौतन लइके आए, तोर मर्दा सौतन लइके आवा। हे अम्मा हे, चाहे केहू नीक लागे, चाहे लागे बेकार, चाहे केहू खून के आंसू रोवे, चाहे केहू हंसे, चाहे केहू गावे, मना हुई जौन करे। हम सिर्फ इतना जानित है, हम इनसे शादी किए हैं, हम इनसे प्यार करित है और इनके बिना हम ना जी सकित है बस, और हमें दुनियादारी से ना मतलब है। तो आयन बाटे तो अब कुछ दिन रह के जाबे, वैसे न जाबे। हम अपने मलकिन का लायन अपने साथे, तो अपने मलकिन का अपने गाँव, अपने देश के जितना शहर बाजार है, गाँव गढ़ी, खेती बाड़ी घुमाइब, टहराइब, देखाइब, सुनाइब, तब ओकरे बाद विदेश लौट के जाब। जी, यहाँ से चलिए। इन लोग का बकवास सुन के ना मेरे सर में दर्द होने लग गया, दर्द। मैं तो सोचती भी नहीं थी कि इस घर में ऐसे ऐसे लोग होंगे। डार्लिंग, क्यों इतना परेशान हो रही हो? इतना टेंशन मत लो। मैं अभी अभी तुम्हारे सर का दर्द गायब करवाता हूँ। तुम्हारे लिए स्पेशल कॉफी बनवाता हूँ, वो भी गाँव का ना, चूल्हे का जो कॉफी तुम पी लोगी तो देखना कितना अच्छा लगेगा तुम्हें। हाँ जी, मुझे जो कॉफी मिल जाएगा ना तो मेरे सर का दर्द गायब हो जाएगा। आपको तो पता ही है ना, मैं बिना कॉफी के रह नहीं सकती हूँ। हे मोटकी हे, जा हमरे मलकिन खाती बढ़िया स्पेशल कॉफी बना लेके आओ। समझ में आवत होगा कि नाही? ठीक है जी, जाइत बाटे स्वामी जी। एक हफ्ते बाद। हे जान हे, भूख लगा हुआ है मुझे, कब तक यहाँ पे खाना मिलेगा? तुम्हें नहीं पता है कि मैं सुबह सुबह ही मुझे भूख लग जाता है। नाश्ते में क्या क्या बना है? तो डार्लिंग, आप टेंशन क्यों ले रही हो? अभी मैं मंगवाता हूँ नाश्ता। नाश्ते में क्या क्या बना है, क्या नहीं बना है। ओ मोटकी, मोटकी रे, हमरे मलकिन खाती खाना लेके आओ फटाक से नी, लेके आओ। का करत हिस तय? हाँ स्वामी, लियो खाना ले आइन बाटे। ले चलो, वहां पे रखो खाना मेरी मलकिन के पास, कि वहीं पे खड़ी रहोगी? क्या टुकुर टुकुर देख रही हो? हाँ, गांव में रहती हो, मेरे जैसा तो खूबसूरत औरत देखी नहीं होगी। और तुम देखो कैसी हो, बिल्कुल लगता है कि छोटे हाथी के बच्चा हो, बच्चा। यहाँ से जाओगी भी कि थाली लेके खड़ी रहोगी? इतना अकल नहीं है कि हस्बैंड वाइफ जहाँ पे हो वहाँ पे ज्यादा देर तक नहीं रुकना चाहिए? ओ डार्लिंग, तुम्हें कितने बार कहना पड़ेगा? आओ साथ में खाना खाते हैं ना, पता है ना, वहाँ पे साथ में जब तक खाते नहीं थे तब तक हम लोग का पेट नहीं भरता था। पहला निवाला मैं आपके हाथ से ही खाती हूँ। हाँ डार्लिंग, वो तो हम जानित है, जब से तुमसे शादी करेन बाटे तब से पहला निवाला हम तोहरे हाथ से खाई थे, तू हमरे हाथ से खात बाटियो। लो मलकिन, हम पहले तुम्हें खवाई दी। हे भगवान, ई कैसन कैसन का का देखावत बाटे हमें? काहे नाहीं हमार प्राण ले लियत बाटे भगवान? ई कुल देखे से पहले काहे नाहीं हम मर गयन? अरे भगवान भोलेनाथ, अरे प्रभु माता रानी, का होत हमरे साथे? ओ नो, ये कैसा खाना यहाँ पे बना हुआ है? मुझे तो बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा है, पूरा मुंह का टेस्ट बेकार हो गया। ये गांव के लोग पता नहीं क्या अनाप शनाप खाते रहते हैं, बिल्कुल भी स्वाद नहीं है। मैं यहाँ पे और नहीं रह सकती हूँ। अगर मैं एक दो दिन और भी रहूंगी ना तो मैं मर जाऊंगी, मर। यहाँ का एक हफ्ते से खाना खा खा के मेरा जी पूरा ऊब गया है। मुझे चलना है यहाँ से, चलो बस। ए जी, का बा खाना का? इतना तो बढ़िया से नी बनाएन बाटे, दुई मेर के सब्जी आपके पसंद के और रोटी आप सुबेरे हमेशा खात रहे हो। और वैसे भी हमरे हाथ के खाना कबो बेस्वाद हो ही नाहीं सकत बाटे। जवन खाना गाँव में मिल जात है, उ शहर में उ खुशबू और उ स्वाद कबो नाहीं मिल सकत है। लो मोटी भैंस, तुम ही ये खाना खा लो जो तुम्हें बहुत टेस्टी लग रहा है ना। मुझे नहीं खाना है तेरे हाथ का खाना। गंवार बुच्चड़, पता नहीं कहाँ के लोग हैं तुम लोग। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, मार के हमार अँखिया दिदवा फोड़ डारिन रे दादा। ए बड़की जीजी, ई कैसन चोट लाग गा अँखिया पहिया, का भा बड़की जीजी? अरे दुल्हनिया, का भवा? अरे कैसन खन का आवाज आवा बाटे, हैं? आई गई दोनों जनी, पतोहिया के वकालत करे और जेठानी के वकालत करे, आई गई। आ कैसन हमरे पतोहिया के अँखिया में करिया बाटे? का भा है? हैं? हे बड़की दुलहिन, का भा बड़की दुलहिन? काहे मारिस हमरे पतोहिया कहिया रे? हैं? काहे मारे हो नास कटाऊ? मैंने मारा है। इसको जब खाना बनाने नहीं आता है तो खाना ये बनाती क्या है? हैं? क्यों बनाती है खाना? गंवार भुच्चड़ी, हैं? इसको तमीज नहीं है खाना कैसे बनाया जाता है, कैसे नहीं। काहे रे नास कटवा? हैं? तुअर ई मारत ही सौतिनिया, हैं? ई भतार काटी, अब हमरे पतोहिया के मारत ही, हैं? तै जब खाना नाहीं नीक बना रहा, तब तै नाहीं बनाए खवाए पावत रही, तै बनाए खवाई दे। नहीं भूल लायकदार ही, तै नहीं बनाए खवाई लिया। देखी ये कौन बहुत स्वाददार खाना बनावत ही, इन्हों तो मेहरारू हैं, ये मेहरारू ना हुए, इनके हाथे गोड़े में किरवा लाग है। हे हरामजादा हे, काहे हमरे पतोहिया के मारिस रे छछुंदरनिया, हाँ? स्वर्गत मुँह लइके आयु बाटे। अगर इतना तू औरत न हो, तू ना बनाए खाए सकत बाटियो, हाँ? कि लूल लंगड़ होई गा है तहार हथवा गोड़वा, हाँ? कि लकवा मार दीस लकवा। आज के बाद अगर मारी ना हमरे पतोहिया कहिया, तो तहार ऐसन मार मारब, तहार छछुंदर घत मुँह ना बैंड हो जाई बैंड। छछुंदर घत मुँह, स्वर्गत, हाँ? लागत है जैसे छगड़ी के मुँह ऐठे बाटी, भतार काटो। ए बुढ़ी हे, ज्यादा तू बोलेगी ना तो अभी यहीं पे पटक के मारूंगी, समझ में आया तेरे को कि नहीं? अभी तू मुझे जानती नहीं है, कराटे में एक्टर हूँ, एक्टर, समझ में आया तुझे? अच्छा, छिपकलियो नहीं का, छछुंदरनिया, तू हमें पटक के मारबो, हमें? बनवरिया हे, कान खोल के सुन ले, अगर एका सही से रहे के, अच्छे तरीका से रहे के तो ही रहे, नहीं यहाँ से निकल ले, निकल, एक दो तीन हो जाए, एक दो तीन बस। जानू सुन लो, इन लोग के बीच में नहीं रहना चाहती हूँ। ये तो गंवार है गंवार, इन्हें क्या पता कैसे रहना चाहिए, कैसे नहीं रहना चाहिए। एक पर्सनल रूम हमें चाहिए और अलग हम लोग खाना बनाएंगे अपने किचन में और आप मुझे बना के खिलाओगे। ओ my darling, तुम इतना गुस्सा क्यों हो रही हो? जैसे कहोगी मैं वैसे ही करूंगा। आप बोलोगी खाना बनाने के लिए, मैं खाना बना के खिलाऊंगा। जिसमें आपकी खुशी, उसी में मेरी भी खुशी है। हाँ, हाँ, तब यहाँ से चलो। इन लोग के पास मुझे नहीं रहना है। इन लोग के पास मैं कुछ और दिन रहूंगी ना, तो मेरा मौत हो जाएगा, मौत। मुझे बिल्कुल भी नहीं रहना है। हाँ, हाँ, चलो, चलो मेरी डार्लिंग, आज मेरी डार्लिंग खाना नहीं खाई है, मैं अपने हाथों से बना के खिलाऊंगा अपनी डार्लिंग को खाना। बहुत इनके सबका हम ड्रामा देख लिहन, कुछ ना कुछ करही का परी, हैं? आपन दिमाग लगवही का परी हम्मै। ए दुलहिन हे, तू काहे मुँह लटकाए ऐसे खड़ी बाटी, हैं? तू ईंट का जवाब पत्थर से नाहीं दे सकत रहियो, हैं? एक झापड़ भरे खी तोहरे, और तू मुँह लटकाए खड़ी बाटियो, तो थरिया फेंक के मारिन है ना, तू ईंटा गुम्मा फेंक के मारतियो कि उनका मुँह बैंड हो जात बैंड, अक्का झापड़ भरे खी मिचकुर घाते। ए सासू अम्मा, हमरे कुछ भी समझ में ना आवत बाटे, हम करी तो का करी, कैसे हम का करी, हमरे कुछ समझ ना आवत है सासू अम्मा। बड़की जीजी, हे बड़की जीजी, रुकाओ। कुछ दिन बाद। हे भगवान, ई का होत बाटे भगवान, हमरे कुछ समझ ना आवत बाटे। हे प्रभु, हम का करी? हम सब कुछ बर्दाश्त कर सकी थे, लेकिन एक औरत, एक औरत के साथे अपने पति का देखे कैसे बर्दाश्त करी? अरे कितना दिन सबर करी प्रभु, कितना दिन? काहे प्रभु हमरे जीवन में ये ऐसन दुख डाल दियो, काहे डाल दियो? हम तो पति के सुख भी नाहीं जानेन कि पति के का सुख होत है। अगर हमरे पास एक दुई आल औलाद होते तो उन्हीं के सहारे हम जी लीत। कैसे हम जी अब, कैसे रही, कैसे ना रही प्रभु? हम का बताई आप सब लोग कहिया, हमरे जियरा में जैसे खंजर भोंकत है, खंजर। ओका चुरैलिया का देख ली थे अपने बनवारी के साथे तब यह जियरा कहत है ओका मार डारी चाहे अपना मर जाई। का करी, हमरे समझ कुछ ना आवत है। अब कुछ करी तो वही हमें मारे पीटे लागे, उन्हें कुछ कह लिए हम तो कहूँ लायक न रह जाबे न, यही से नहीं हमरे कुछ समझ ना आवत है। का करी हम आपन दुख कैसे रोई, कैसे न रोई? हम बहुत मजबूर औरत बाटेन। नैहर में हमार माई बाबूजी नाई बाटे, सौतेला भाई सौतेली भौजाई ही। नैहर गई, नैहर बिन, अहो, ससुराल बिन हम कैसे रही? हम तो बीच धारा में आए के फंस गए हैं, न हमार नैया यह पार ही न वह पार। हे भगवान, कौने जन्म के सजा दियत बाटे? कवन ऐसन पाप करे रहे जौन हमें इतना बड़ी सजा मिलत बाटे? बड़ा दुख देला हमरो सजनवा, बड़ा दुख देला। अरे हमार बड़की दुलहिन, अब तहारी दुख तकलीफ हमसे नाहीं देखा जात बाटे। हमरो करेजवा फाटत है दुलहिन, तहार दुखा दिया के। हे सासू अम्मा, बड़की जीजी दिन कह दिन ना कुछ खाए ना पिए। अगर सासू अम्मा बड़की जीजी का कुछ होई गया ना, तो हम सब अपने आप का माफ ना कर पावा जाए, ना माफ कर पावा जाए सासू अम्मा। हाँ दुलहिन, सही कहत बाटियो, अब कुछ ना कुछ दिमाग लगाए के हिया से नी ओका सौतिनिया का भगावही का परी, तब हमरे दुलहिन के सुख में सुख होई। हे दुलहिन, हमरे ई दिमाग में एक प्लान सूझत बाटे, अगर तोहरे दुइ जनी सहमत हुओ, तब उहे हम करी। हमें पता है सासू अम्मा, आप एक्टिंग करे में यहाँ एक्टर बाटियो। ठीक है, हमें सब पता है, जवन करबो तवन हमरे लिए सब ठीक है। ओ, कितना टेस्टी बना है दही बड़ा। आज पहली बार मैं खा रही आपके हाथ का। बहुत टेस्टी खाना बनाते हैं आप। हमार डार्लिंग, हमरे हाथ के खाबो ना, तो वैसे खाते रह जाबो, खाते। अरे बनवारी बेटवा, हे बनवारी बेटवा। अरे अम्मा, तय, और ये हालत में यहाँ काहे रोवत ही अम्मा, का भवा? ए भैया, तू सही कहत रहे हो कि हे अम्मा, हमार बतिया मान ले, मोटकी तोहरे लायक नाई। सही में कहत रहे हो बच्चा हमार, ये पतोहिया हमार हमरे लायक ही, ये पतोहिया हमार सेवा बर्दाश्त करी। वही कुल मिली हमें मार के भगाए दीनी, भगाए। कहीं जा अपने पतोह लगे रहा, अब हम कहाँ जाई भैया? हमें मोटकी भैंसिया भगाए दी। कहीं जा बूढ़ा, जब तोहार बेटवा नाई हमरे साथे तो तू का करबो? हमें मार भगाए दी थी भैया। अरे अम्मा, काहे घर से निकाल दीस? ओका इतना बड़ा हिम्मत, घर दुआर हमार सबका, और तुहे निकाल दीनी? हाँ बेटवा, कहीं जा वही अपने निक्की पतोहिया के लगे रहा, अब हम तोहार सेवा बर्दाश्त न करब। जब तोहार लड़का हमें खाब खर्चा नाई दियत, हमें मानत मोहात नाई, तो कौने रिश्ता से नहीं हम तोहार सेवा करी? हे भैया, दुई लात हमें मरबो कीसी मोटकी। अरे बाप रे बाप, एके मतलब ये बुढ़ी हमारे साथ रहेगी? अरे ओ माय गॉड। मत टेंशन ना ले, जैसे मोटकी तहार सेवा पानी अभी तक कीस, वैसे हमार मेहरारू सेवा पानी करी। त टेंशन ना ले अम्मा, त टेंशन बिल्कुल ना ले। ओ जी, ये क्या बोल रहे हो तुम? मेरे से तो अपना पेट भर का खाना बनाया नहीं जाता है, तुम्हारी माँ का मैं सेवा कैसे करूंगी? मुझसे ये सब नहीं होगा, समझ में आया कि नहीं? मैं अपने कपड़े तो धोती नहीं, तुम्हारी माँ का क्या धोऊंगी? हे डार्लिंग, हे तू काहे नहीं समझत बाटियो? यह एक मौका है कि हमरे अम्मा के दिल मा जगह तू बनाए सकत बाटियो। जब मोटकी मार के भगाए दीस अम्मा का इहाँ, हाँ, तो मौका देख के चौका काहे नहीं मारत हियो? अच्छे से सेवा पानी करो, हमरे अम्मा के दिल मा जगह बनाई लियो, तो जौन जितना प्यार मोटकी से अम्मा करत रही, उतना प्यार तुमसे करे लगिहैं। मलकिन हे, हमरे अम्मा का इतना सेवा पानी करो, इतना सेवा पानी करो कि अम्मा हमार मजबूर होइ जाए, बस उन्हें कुछ न सूझे, बस कहैं हमार विदेश वाली पतोहिया, विदेश वाली पतोहिया, दिन रात इनके जुबान पर यही रहा है। हे हमार बच्चा, हमार पतोह, हमार रानिया, तू हमें स्वीकार ना करबो तो हम का करबै? कौने घाटे जाबै हमार? कहाँ हमें एक खबर खाना मिली, पानी मिली? अरे, ये कैसे बोल रही हो तुम? हैं? मान लो एक बहू निकाल दी तो आपकी दूसरी बहू तो है, उसके पास जाके रहो। हे दुलहिन, अबही तू नाहीं जानत बाटी, वो दोनों पतोहिए हमार ना एक दूसरे के कहा से मानत बाटी। कहिन हमहू ना राखब, छोटकनियो कहि दीस हमहू ना राखब। अब हम कौने दुनिया का जाई? मुझे नहीं रहना है बुढ़ी के दिल में, मैं इतना सारा काम नहीं कर पाऊंगी। मैं सोच ली हूँ, मैं सिर्फ आपके दिल में बैठना चाहती हूँ और किसी के नहीं। ए हमार जान, तू काहे नाई बात का समझत बाटियो? अम्मा के दिल मा बैठब बहुत जरूरी है, समझियो? अगर अम्मा का तू सेवा ना करबो ना, तो अम्मा हमार बहुत खतरनाक बाटी। अम्मा हमार कबो तुम्हें स्वीकार ना करिहैं पतोहे के रूप में यहाँ, समझियो? और मैं यही चाहता हूँ कि मेरी बीवी अपने सास की सर की ताज बने। समझ में आया तुम्हें कि नहीं? ओह नो, मैं तो तुम्हारे प्यार के आगे मजबूर हूँ। अब तुम्हारे प्यार के लिए मुझे इतना कुछ करना पड़ेगा। चलो ठीक है, चलो माँ भूखी है, चलो सबके लिए खाना बनाओ, चलो। ये आई ही, 2 दिन का छिपकली आई ही हमरे आगे नौटंकीबाज पसारत रही। हाँ, हमें ना जानत ही कि हम लीलावती होई। लीलावती के कला वही जानिन कहाँ है। कुछ दिन बाद। ओ बनवारी बेटवा, बनवारी बेटवा। का हुआ अम्मा, का गोहरावत बाटियो? ए बेटवा हे, हमार कुछ चटके मन कहत बाटे खाए का यहाँ। तनी दुल्हनिया का कह दियो, पकौड़ी बनाई जा रहे, और तनी दूधे का चाय, और खूब बढ़िया से नी मीठी चटनी, बढ़िया छौंक के, और बढ़िया चटनी बनावे तो। हमें आलू के पकौड़ी और प्याजी के पकौड़ी ना बहुत नीक लागत है। कह दियो दुल्हन का तनी कुरुर कुरुर हुआ, खूब बढ़िया से बनाई जा रहे। आए भैया। हे भगवान, ये लोग कितना खाते हैं, ऊपर से जेठानी के तीन बच्चे आ गए हैं छोटी वाली के। ये बुढ़ी अपना तो आई है, साथ में बच्चों को भी लेके आई है। ओ नो, अभी तक बनाई खिलाई सबको, मांजी धोई खवाई पियाई, सोची सारा काम खत्म हो गया, 1 घंटे आराम कर लूं। ये बुढ़ी फिर बोल रही है चाय पकौड़ी के लिए। मैं क्या करूं, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। अच्छा अच्छा अम्मा, ठीक है, हम मलकिन का बोले दीथे, मलकिन बनाए दिया थी। अगर मैं यहाँ पे रहूंगी, इतना सारा काम करूंगी, तो मेरा सारा ब्यूटी खराब हो जाएगा। ऊपर से मैं मर ही जाऊंगी, ब्यूटी बचेगा कहाँ से? हे अम्मा हे, मोटकी से नी, ई हमार मलकिनिया ज्यादा अच्छी ही ना, हमार पसंद तुम्हें पसंद आवा ना अम्मा? ओ बेटवा, हमें समझ में ना आवत है कुछ। अबे कुछ दिन हमार पतोह जब कुछ दिन और सेवा करी तब हमरे समझ में आई। हे भैया हे, तीनों लड़का दूधवा खातिर छटपट छटपट करत बाटे। भैया तनी कुछ ले आवते हो भैंस वैंस, का नाम है, दूधवा पीते लड़कवा, हुआँ रहे त बहुत दूध दही पियत खात रहे। हे भैया, हुआँ रही दोनों मिली भैंसिया राखे रही, 2 गिलास हम दूध संझा सुबेरे पियत रहे, कैल्शियम वैल्शियम मिलत रहा और हमार हड्डी उड्डी मजबूत रहा। हियाँ भैया दूधवा नाई पीते ना तो हमार जियरो नाई लागत है। हे भैया, एक ठो भैंस, एक ठो गाय ले आवो, आए? हे अम्मा हे, लेकिन गाय भैंस के के देखभाल करी? तू पुरनिया होइ गई हो, घास वास लाई ना पइबो, तो घास वास गोबर पानी के कुल करी अम्मा? अम्मा के बाली के काटी के, पानी के, नादा के सानी, दूध उध के लगाई, कुल काम के करी? हमें बतरावते ना, हम तो विदेशे रहत रहेन, अब मोटकी और छोटकी रही तो कई लियत रही। काहे? का तो के करी, के करी, के ना करी? जे तहार मलकिन ही, तहार प्यारी दुल्हनिया, हमार प्यारी पतोहिया, वही करिहैं और के करी, हैं? जब वो हमार मोटकी है, वही घुपटारी कई लियत रही, तो ये मेहरारू ना हुआ, ये ना कर पइहैं, ये गाय भैंस ना खवाई पइहैं, वैसे नीक लागत है, चिकने पाई ही। ओ नो, ये बुढ़िया क्या बोल रही है? गाय भैंस गोबर उठाना पड़ेगा, पोटी साफ करना पड़ेगा मुझे। नहीं, मैं ये सब नहीं कर सकती हूँ। ओ नो, मैं क्या करूँ? इन्हों का कुल करे के परी भैया, सब कुछ करे के परी। नादा सानी करिहैं, पानी पियइहैं, भैंसिन गोबर ले जइहैं, पथिहैं। अब यह गोबर पाथ पाथ इकट्ठा कर लें, ठंडी में तापे काम आई, चूल्हा पे खाना बनावे काम आई। हैं? और चूल्हा पर के खाना नीक लागत बाटे, ठंडी में साग पात बनाओ तो। मैं ये सब नहीं करूंगी। बनवारी मेरे साथ रहे या भाड़ में जाए, ये सब मुझसे नहीं होगा, बहुत हो गया इन लोग का नौटंकी बा, ड्रामेबाज। ओ नो, मैं विदेश में थी तभी ठीक था मुझे। अब तो मैं जा रही हूँ, मुझे 1 मिनट भी यहाँ पे नहीं रहना है। मैं अपना बोरिया बिस्तर बांधती हूँ और यहाँ से निकल लेती हूँ, निकल। बस इन लोग का बहुत हो गया, बहुत ड्रामा देख ली मैं। साथ में बुढ़िया अपना भी आई है और उन जो चुड़ैल है छोटी वाली, उसके बच्चे को भी साथ में ले आई है। कभी किसी को टट्टी आता है, पोटी आता है, कपड़े धो, किसी का नाक पोंछो, किसी को क्या करो, समझ नहीं आ रहा है मुझे। बनवारी के चक्कर में मैं तो नौकरानी बन गई हूँ, नौकरानी। मुझे नौकरानी नहीं बनना है, मुझे महारानी बनना है, महारानी। है नहीं तो मैं जाऊंगी मुंबई, मुंबई में एक से एक लड़के मेरे लिए खड़े रहेंगे। मैं इतना हैंडसम हूँ, कहीं मैं बूढ़ी हो गई हूँ? मुझे नहीं चाहिए ऐसा प्यार बनवारी के साथ। हे अम्मा, हे कैसन बात करत बाटियो? उ तो शहर बाजार के हुए, ई कुल काम ना कर पाई। लेकिन अब तू कहत बाटियो, तो मजे मजे हमही को कुल करे का परी, मंगा लियब हम गाय भैंस। का करी बनवारी बहिनी, हम गाय भैंस मंगवावे खातिर नाय मरी जाइत है। जौन ऐसी नगिनिया खड़ी रही हमरे बनवारी बेटवा के पिछवा, हमें पता है ओकरे आग धई उठा है, आग हमरे बतिया का। बस सोचित है कैसे ना कैसे उ घरा से डोल जाए बस। उनके तो हम नाकी मा दम कइ दिहन है, नाकी मा यहाँ। आय, अभी वह हमें जानिन नाई है, हमार नाम लीलावती है, लीलावती के लीला वही नाई जानिन ही है। बनवारी जी, मैं जा रही हूँ, टाटा बाय बाय। तुम्हारी माँ तुम्हें मुबारक, तुम्हारा घर तुम्हें मुबारक, मुझे नहीं रहना है तुम्हारे साथ। अरे डार्लिंग, कैसे बात करत बाटी वहाँ? तू चली जाबो तो हम तोहरे बिना कैसे रहबै? ना करो ऐसन, ऐसन ना करो मलकिन, काहे ऐसे करत हो? मुझसे ना इतना काम नहीं हो रहा है, समझ में आया कि नहीं? मैं इतना काम नहीं कर पाऊंगी। तुम्हारे जैसे ना मेरे आगे पीछे 18 लड़के घूमते हैं, 18। समझ में आया कि नहीं? टट्टी साफ करो, पोटी साफ करो, ये करो, वो करो, तुम गांव वालों का ना नखरा ही नहीं खत्म होता है। हे मलकिन, ना जाओ मलकिन, हे मलकिन। देखे भैया, देखे, चली गई धोखा दे के तुम्हें। आय? अरे जौन हमार मोटकी ही, वो ये छछुंदर घत लगी है, हमरे मोटकी मा ये छछुंदर घत लगी है, कबो न लगी है, कबो। आय? आय? हमार मोटकी इतना तुम्हें दिलो जान से चाहत रही, लेकिन एकरे पीछे मारे ही अपन घर बर्बाद कर दियो, घर। ए अम्मा, हमें माफ कर दे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती हुई गा अम्मा, हम अपने मोटकी का बहुत बड़ा धोखा दिया। अब ऐसे कबो ना होई अम्मा, हमें का पता रहा, ये लड़की सिर्फ हमसे प्यार नहीं, हमरे पैसा खातिर प्यार करती। अब हमार मोटकी इतना जुलुम होते हुए भी घर में पड़ी रही, अब हमसे कितना प्यार करती हमार मोटकी। देखिए बहिनी, देखिए सब जनी, भैया बाबू लोग, छिपकली का लाए रहा, छिपकली कहिया, छिपकली का काम करे परा और सेवा पानी करे परा। एक दुई तीन हो गई, एक दुई तीन। आय, अरे बहुत कष्टी, बहुत मुसीबत से नी घर परिवार मा, और बड़ी कर्तव्य से नी घर परिवार मा निभा हुआ था बाटे। आय, ये दहजार के नाती, ये एकदम पगलान है ओकरे चुरैलिया के प्यार मा। हमार लक्ष्मी जैसे पतुअन का नफरत करत रहे, नफरत। तो भैया बहिनी लोग, आज के वीडियो कैसन लगा? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें आप सब लोग।